छिनरा हन कि ना छिनरा होई ही, बना घर का हमसे का ले ला गंगा छिनराई से? वो का जाने, हमारे आम है, हम जाने, बू जाने। अच्छा, तू आगे खाओ, कोई लपेटू बुढ़ऊ आगे खाए। अरे, वो लपेटुआ छिनरा बा, तोका मिलावे के मारी जाऊ ही। देखा, भैया के उनका। अंडी बंडी जिन बोला करे, में नियाव हमारा हिस्सा बे में, तोहरा अकेले ना आवे कि तोहन खाबू, बिनबू, राज हमारे आम है, समझो? हमारा वो आम है ना, चला लपेटू बस पूछाई दे तोहका। जा लिया क्या, हम जाबो अब ना। हम जाते ना, हाँ, लिया क्या, जा। यहीं दरे रहू। हाँ, हम यहीं दरे रहू, तब हम बताऊ आज अपने घरों वाले के। जा। लपेटू बुढ़ऊ इधर से आवत है, हम जात रहे तोहरन लगे। का भा? ओ कहत यह नामे में तोहर हिस्सा ना आए, हमरा अकेले लइ गया। अरे कवन कहे से रे? ओ नहीं फलानी। अरे बाप रे बाप, हे देखा दुलहिन, हम तोहका कहे रहे ना, हाँ। तू गयू गरमान खुदई जहू, आ तुरंतई जवन बाटई झारई जागू। अच्छा, हाँ? बुढ़ऊ, अपने चीजी बरे गरमाब ना हम। सुना, ऐसे ना, पैसा बतावा छई। देखा दुलहिन, कौनो काम अगर फंसत है, तो ओका धीरे धीरे से काम निकाला जात है। समझत हऊ का? हाँ, तब? ना? हाँ। आ तू हुई गरमाहटे चली गऊ। अच्छा बताओ, इतना दिन को सभे तोड़त खात हैं, आज हम जाने पाए तो हम जे गए दुइये आम तोड़े रहे, उतना पे वो झगड़ा करे लागिन। देखा दुलहिन। ना बताए हो तो हम जन जाने न पाए। सुना पहले, एकरे लिए उपाय बा। कौन उपाय बा? देखा, हमहू चौधरी आदमी ठहरे, आज पंचायत करत करत जमाना बीत जाए। हाँ। आ कजनी कितना पंचायत हम तोड़ दे। हाँ, आ सुना, एक काम करा, ओकरे लिए तोका कुछ उपाय करे के पड़े। बतावा फिर। हाँ? हाँ। आ जाना कि हऊ, अब का बताई, आ जेकर जेकर हम पंचायत कई दे है, ऊ राज करत बे। बुढ़ऊ, हमारा पंचायत करवा सुना, देना, हमारा अब में हिस्सा देवावा। अब तोहार आमे के हिस्सा देवाओ, तोहार 10 बेस्ता जमीन देवाई दे। हाँ बुढ़ऊ। आ एकर लड़ाई केहू लड़ी ना पाए, बिना लपेटू डरा के। तब जब तोहरे मन के बा बुढ़ऊ, सब कुछ ना, हमार हिस्सा चला देवा बुढ़ऊ, वो बहुत जबरदस्ती करत है, अकेले इतना सुना। सुना। का कहत है बुढ़ऊ? दुलहिन, हमार बात तोहका माने के पड़े। अगर तोहका कुछ पावे के लिए कुछ खोवे के पड़े। एका जानी। खोवे के पड़े? हाँ। का? अच्छा बताओ, बतिया तोहार सुन ले। अरे, एक जानत की हऊ, बुढ़िया तो मर गई, 3 साल होइ गए। अब बुढ़वा के जवन बाटे कि हमहू जेकर जेकर पंचायत करे है, आ कुछ हमका देहे से है, घरे में लइ जाए के माठा पियाए से, दूध पियाए से, और खटिया तोड़वाए से। खटिया तोड़वाए से? हाँ, अगर कुछ पावे के हो तो खटिया तू हमसे तोड़वावा। ए मोरे बुढ़ऊ, पहिले तो तू कहे जाए आम तोड़ा, तोरे खोखू आवत का माठा पीबे? अरे माठा का, आज हम गांजा ना पाए है, अगर गांजा पी लिए तो हम खुदे के एकदम गरमाई जाई छे, समझत हऊ कि नाई? सब बात तोहार सही लगे, मगर खटिया तोड़वावे वाली बात कौन से है? हे जू, देख दुलहिन, अगर तोका पावे के बाटे रे, 10 बिस्सा जमीन पाई जाबे। आज तक जवन बा तोर राजा बाबा ना जवन बाटे काम कर पाएन, हाँ? आ हमार नाम लपेटू दादा, हम तुरंत फैसला कर देबे 5 मिनट में, हाँ? आ दूर दूर से आवत हिन हमसे फैसला करवावे, हाँ? अब 5 मिनट बाटे, और का करे के बाटे? चल बुढ़ऊ, तोहार सब बात अच्छी लगे, मगर खटिया तोड़े वाली बात अच्छी ना है। तू लागत है दूसरे दिमाग के है। अरे बाप रे बाप, तू हमका कर त ये हर वह समझत है? और का, माठा पिया, ओथा पिया, ई सब तो चला, हाँ, माठा हमरे होत लिया, अगर दुलहिन आज ना मनबू, तो आज ही जान ला, हम गांजा पाए ना है, हम गरमान ना है। अब आज हम तुही से गरमाब, ई का जान ले। ए बुढ़ऊ, हाँ। बहुत, बहुत बोली लग गया, जाना कि ना, एक तो लकड़ी लगा के जाए आम तोड़ ले, आम हम गए तोड़े तो उल्टा आई है हियाँ, उल्टा सीधा बोलत है। उल्टा सीधा? केथा उल्टा सीधा रे? और का? अब देख, जब चाँद जैसा तोर मुखड़ा देखे, ते अच्छे अच्छे सरवा पागल होइ जाए, ई त हम लपेटू दादा ठहरे रे। तो अपने उमर की तो ख्याल करे। अरे, कौन कहता है बुढ़ा इश्क नहीं करता है? बुढ़ा तो इश्क करता है, मगर गोरी कोई शंका नहीं करता। छोड़ा हमार हाथ, जाना कि नहीं? आज हम तोहसे ना, ई जान ले कि बिना तोहरे ऊपर हम अपन लसोड़ा पट के छोड़ब ना। ई जान ले कि ये तोहका केहू बचावे वाला नहीं आए। अही मारा ऊ रहत रही, तू अउबा करे। आज अच्छा, तू अकेला ही जान, ना मानब हम। ना मनबू, कैसे ना मनबू तू? ए बुढ़ऊ। कैसे ना मनबू? ए दीदी, दौड़ जाओ, ए बुढ़ऊ। कैसे ना मनबू तू? आज हम तोहका, अरे बप्पा रे, आज तोहका जवन बाटे के, आज आह, देखा, गई यहीं हर जाइया। लपेटुआ यार लपेटे सन का खूब मगन भई रहिन, हिस्सा लइहीं। अरे राम रे, चला जाए देखी, नहीं तो भई गड़बड़। बुढ़वा काहे बौराई गए है, बताओ, काहे अरे बौराई गए है? बप्पा, अरे बप्पा, तै हमका बुढ़वा जानत है? अरे बाप रे बाप, जितना सारे लौंडा न चलही, ओसे ज्यादा हम चलब। हमार नाम लपेटू दादा है। ए बुढ़ऊ, तारे हम बिटिया समान है। अरे बिटिया समान हऊ। अरे आवा हमार लैला। अरे तोहार चाँद जैसा मुखड़ा बाटे। गोरी लूट लूंगा तेरा खजाना, गोरी लूट लूंगा, आज बुढ़वा से नहीं चलेगा कोई बहाना, गोरी लूट लूंगा तेरा खजाना। अरे बप्पा, आज रसोड़ा गिरावे के। अरे मोरी माँ। आज, अरे बप्पा। लपेटुआ दहिजरा राती बहुत दीदी हमसे झगड़ा